माइक बना दे बेटा। अब यह तो फिर आज ही बंद, आज तो ब्लॉग बन ना पाए हो ना। अरे, फर्स्ट क्लास बन गया। ना, नहीं तो बढ़िया है। और लोकेशन भी अच्छा है। लोकेशन ठीक है, समय ना रहा तो। का भैया? ठीक चलता आगे, ठीक। देखा जाए। ऊपर भी। ऊपर भी ले लिया फोटो बेटा। आवाज वहाँ गया। फोटो आ गया। का कर रहे हैं? लोग संकोच करते हैं ना। हाँ? संकोच कुछ लोग करत हैं वीडियो वीडियो से। ये सब भाई तो परिवार से भाई, यहाँ कौन संकोच बा? यहाँ पे लोग हो, वहाँ संकोच बता नहीं। ये जगह कहाँ पे है? पूरा बेटा घुमा देना, उधर भी, उधर भी, उधर ले लेना उन लोगों को, यहीं से ले लेना फोटो सबका, पूरा ले लेना, अपने घर के खेती वेती सबके ले लेना। अच्छा। कौन गाँव का? बरारी हो, बरारी हो, अब वो करो। सीधा हो गया थोड़ा सा। जहाँ अरे, अरे, भैया। माइक तो नहीं, अरे, कानून का। सहदेव। सहदेव? अरे, गौवा में सहदेव, सहदेव। पुरान रहे ना, हैं कि नहीं, ना मालूम। हाँ। तोरे हाँ, ये राम है। अच्छा, इंद्रजीत राम। आए रहे ना? हाँ, हाँ। हाँ, लल्ली की, हाँ। हाँ, हाँ। हाँ, तो तू आया, और वो आ गया। इन्हों को ले लो। इन्हों ले लो बीच में ना, इन्हों फोटो आई है। क्या पहलवान? ये पंजाब बहुत बहुत बढ़िया गाड़ी रही है। मारुति उरुति में प्रभु, ई जोन जेन गाड़ी पहले देखे होगा, हमसे तो मान लो हुंडई के लिए है, ये बहुत पावरफुल गाड़ी रही है, गुजरात मॉडल हो। बाय। चलो ठीक है, चलो, चल, चल जाए, चल जाए। ठीक है बेटा। हाँ, हाँ, तो चला जाए, का किया जाए? उन्हों लोग के ले लिया जाए, सबसे नमस्ते दुआ हो जाए, चल दिया जाए। आज हमारे यहाँ सब आए हुए हैं, सारा कुछ है, बहुत सारा, आप सब भी आइए। बड़ा अच्छा लगा, एक आध दिन आप भी आइए, किसी को लिवा के एक आध दिन हम लोगों के यहाँ। हमरे यहाँ क्यों जब अरे बच्चे रहिए, क्यों रही, भाई साहब आओ तो उन्हें लिया क्या हुआ? देखिए, इतने बड़े बड़े क्रिएटर आए हैं यहाँ पर। समझाए आवत हूँ, हाँ। ऐसा है कि जैसे एक आध दिन जैसे इधर आएंगे आप इनके यहाँ ना, तो वहीं हमारा घर बगल में ही है, तो उसी बहाने हमारे यहाँ ही पहुँच जाएंगी। अच्छा, इनसे पहले कह दो आरसीएम आईडी लगाओ। चलो, अब उनसे कहा, आईडी लगवाई तुमकर। हाँ, रखिए, आईडी लगवाओ उनके घरे, घर पे आप आइए, आईडी लगाएंगे। ठीक है, आ जाबे। जौन दिन ई शनिचर का वाला ना, उ दिन धरे रहा अपन पासबुक, आधार कार्ड कुल रखे रहा, आईडी लगाए। ठीक है। चल तब। चल, 12 ते संडे बना ली, खुश रहो। ठीक है, आप सब बना ले, फिर इजाजत दे, चलते तब। ठीक बच्चा, चलते, चल, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ठीक बेटा, चल बेटा, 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 ठीक हो, ठीक हो, खुश रह बेटा, खुश रह। पढ़ा लिखा, खूब मेहनत से नाम रोशन करा, खुशी है हम सबके। ठीक बा, आवा। चलते हैं, राम राम, राधे राधे, सत श्री अकाल। चलिए हो। ठीक भैया, नमस्ते।